Mama, don't stress your mind. We coming home tonight. आगे कोई नहाए वहाए नहीं जात है, गाड़ी अब सी बंधान है। नहीं, लंबरदार बाबा के यहाँ हर साल जात है, कोई नहीं कोई जाई। तो चलो तनी मिलवाए दो उनसे। लंबरदार बाबा, ओ लंबरदार बाबा, मने अब से कोई नहाए वहाए ना जाई? नाहीं मुन्ना, नहाए ना जावे जाई। तो लंबरदार दादा, लान नहा गाड़ी, तो सोचत है सबका लइ चली नहाए ला इलाहाबाद। तो लइ चला मुन्ना, नहाए तो जावे करबे हम, हाँ। तो जे जे जाए को होए, तेका तेका बताऊ, तेके तेके नोट कर लिया अपन डायरी हम। अच्छा है मुन्ना कि हम दुइ जने, हम दुइ परानी, ठो पोता है तो वो पढ़त लिखत है। हाँ। तो हम दुइ जने जाइत है। हाँ। और दुइ जने का अब की लंबरदारिन बीमार चलत हैं, तो हमहिन जाबे, अब की हमरे लिख लियो, हमहिन जाबे अकेले। ठीक है, नोट होइगा तो। हाँ। हाँ, तो तनी ठीक से बैठायो। नाही, वहन कसी कुसा वाला काम नाही है, सही से लइ चल। सवारी बढ़िया से रखो, कम सवारी रखो, आए सब कोई आराम से पहुँच जाए हुआँ। नाही, वहन कसी कुसा वाला काम न रहे, एक पाए कमाई लोग का बैठावा जी। नाही तो ठीक है, जाओ फिर, हैं? तो चलो हो देख लिया और कोई जेका जाए। पाँचू बाबा के हर साल जात हैं, उनके चलो। ठीक, ठीक, देखी तो। तो आन है हम नहाए जाए बुकिंग करे खातिर। अब तू भाड़ा वाड़ा का लगाया हो भैया? भाड़ा वाड़ा ज्यादा नहीं लगावा गा, 350 रुपया है भाड़ा। कौन सवरिया है भैया? सवरिया आपन वहाँ जौन लावा गा है, नौका वहाँ डीसीएमओ है। ओ भैया, सवारी में रखो है। नहीं, साइकिल सवारी वाला काम ना रही, बस 20-25 सवारी ले चला जाए। हाँ, आराम से लेके सबका, सब कोई हुआँ आराम से जाए भैया। बहुत दिक्कत थी, पार सार देखा है कि तमाम गाड़ी हवा, मार सब रफत है कहूँ, कहा जान लो कि गंगा मैया का है आशीर्वाद, जौन सब कोई जात है, सही सलामत वापस आ जात है। नाही तो लइ चला जी, वैसे ठीक ठाक लइ चला जी, ओमहन कोनो दिक्कत नाही है। और सबका बढ़िया लइ चला जी आराम से। और कुछ पूछे ताछे को तो हम पूछताछ लियो। अरे पूछे कुछ नहीं है, तो थोड़ा आराम से चलो भैया, बहुत आए हैं, दारू सारू पी के चलावत हैं। नाही, दारू सारू पिए वाला काम नाही है। हाँ। हम सब कोई चलाइत है 10-12 साल से, लेकिन ओमहन तनको दिक्कत नाही आवा है, ना दारू शराब पिया जात है। नाही तो बहुत नीक है भैया, अब यही सबके साथे हम लोग जाते हैं। हाँ, नाही तो ठीक है, लइ चला जी, एक बार कहा का बात कइ लीन जाए। नाही, ठीक है भैया। ठीक है, चलिए। हाँ। चलो हो। सही हुए? या बैठ है, इनसे बात करिए। अच्छा, तो इलाहाबाद जाए के रहा। बैठो भैया। तो हम लिहा चली थे गाड़ी आपन इलाहाबाद नहावे, तो चले को होए तो बताऊ, लिहा चली। तो कौन गाड़ी लाए हो आपके? लावा का है डीसीएम। डीसीएम? हाँ। अच्छा, तो किराया का लगाए हो आपके? किराया 350 रुपया लगाया है एक आदमी के। भैया, कौन गाड़ी बतावत रहे चले? डीसीएम हो, डीसीएम। तो भैया, सीट वूट मिल जाई बाकायदा? उमहन सीट नाई रहा थी, जब एक चक्कर बताएन, उमहन खाली आगे ड्राइवर का एक जन के और बैठे लायक सीट रहा थी बस। तो वही की बात की ना, का है कि हम ऊपर बैठ के ना जाए पाई थे भैया, तो सीट वूट पर बैठ के तनी ठिकात है। तो सीट के लिए 200 रुपया और फालतू पड़ी। तो 200 रुपया में चली हो? टोटल 550 रुपया पड़ी। तो वही 200 बतावत हो। वो आगे के सीट के लिए ज्यादा पड़त है पैसा। तो ठीक है, 200 और पीछे बैठ के जाए तो 100। 350 पीछे बैठो तो। पीछे बैठे 350 रुपया और आगे बैठे 200, तो अगवा न बैठा है, चलो हमका। तो अगवा बैठी हो तो हम बताएन तो है कि 550 रुपया पड़ी आगे के। और कौनो दिन चली हो? जाबे बुध का। हाँ तो भैया, इलाहाबाद लइ चली हो, और हुआँ त्रिवेणी नहाए चला जाई। चलियो नहाए आए, और का त्रिवेणी नहाए आए। और हुआँ तक गड़िया लइ चली हो। गड़िया हुआँ तक कहाँ जाई पाई, गड़िया तो पंडलवे तक जाई। हाँ। और भाड़ा वाड़ा नहीं बतायो? भाड़ा बतान तो एक चक्कर 350 रुपया। कवन में रहो तू, जुड़तहिन भुलाए जात हो। और ठीक है भैया, आए। और कौनो दिन चली हो? जाबे बुध का। नहरवा कै तारीख का है? नहनवा 24 तारीख का है, बहुत चक्कर बताए चुके हैं तोका। ठीक है, तुका चले क है कि नाहीं चले क है, बताओ। नहीं भैया, हम हर साल जाई थे, चलबे। हाँ। तो चले क होए तो बताओ, नाम नोट करी, हम अट्ठिन से जाई। अकेले नहीं हन हम, कयू जने हन, लड़िका, पतुआ, हाँ, और लड़िको के लड़िके हैं, कयू जने हन हम। नहीं तो हाउ तो जइहो कई जने। जावे तो हम अकेले। तब अकेले भाई नोट किया ली थे। हाँ, लिख लियो। ठीक, तोहार नाम नोट कर दिया। ठीक है। तो काल कै बजे चला जाई? काल नाहीं जाए के, 22 तारीख का जाए के, आज के आठे दिन। अच्छा, अच्छा, हम जाना कल ही चले के। नहीं, नहीं। हाँ। आज के आठे दिन जाए के, 22 तारीख का। अच्छा, तू अब बकायो बहुत है, अब हम चल दिहन। ठीक? जाओ भैया, जाओ, हम बकाई नाहीं है कहीं का भैया। हाँ, हाँ, ठीक है, हाँ, चल जाओ। थे। आइगा घरा उनके? हाँ, ये दे आइगा। हाँ। अंदरवा चलो। तो घराऊ तो ही। नहीं, वो सुन नहीं पावत, अंदरवा चलो। हाँ, तो ना बहिर है वो। हाँ। अच्छा, तब आओ, चली अंदरवा। कहो भैया, आओ बैठो। दादा, ये देखो, ये मोटर मालिक आया है, इलाहाबाद जइहो? का कहा था भैया? मैंने कहा था मोटर मालिक आया है, इलाहाबाद जइहो? नाही भैया, अब हम जहांगीराबाद न जाबे। हाँ, पहिले जात रहेन जब लखनऊ वखनऊ जात रहेन दवाई पानी लावे तब। अरे जहांगीराबाद ना, इलाहाबाद। अब देखो कहा रहा है, सुन नहीं पावत है। हम इलाहाबाद कह दिया, जहांगीराबाद बताओ। अच्छा रुको, का कहा था भैया? अरे जहांगीराबाद ना, इलाहाबाद। हाँ, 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 हुआँ तो हम जाबे करबे। इलाहाबाद कहा था, नहाए चलबो। हाँ, चलबे काहे ना भैया, खाए का ठाने हवा? पहिले आइस वाइस नाहीं कहो रहा, अब आयो है कहा थो चलो खाए। हम अब अत्ती जोन खाए ना जाबा, अब खावा पिया है हम। अरे खाए के नाहीं कही थे, इलाहाबाद नहाए जाए कही थे, नहाए जाए। हाँ, जाबे भैया, जाबे हम, हाँ, जाबे, हाँ। तो लंबरदार किहाँ गेन नहा, तो वह आपन नउआ एमहन नोट कराए दिहिन ही जाए ख, तुहूँ आपन लिखाए दो, चले खुए तो। ओ भैया, हम का लिखाए देई अब? आए, हम कुछ कमाई धमाई थइये नाहीं है, रुपया पैसा अब नाहीं है हमरे पास, तो हम ना लिखाए पइबे भैया कोई खेत पात। खेत पात नाहीं कही थे लिखावे का, नाव लिखावे के बात करी थे इम्मन। नाव चलवावे के बात करत हो? हमरे यहाँ कोई नाव नाहीं चलावत है भैया। कहाँ लायक बझाए दिहो यार? कै रुपया सवारी अब की लगाया हो सब कोई? हम तो 350 रुपया सवारी लगाया हन। नहीं तो तब की हम गेन रहा तब 200 रुपया पड़ा रहा सवारी, 200 रुपया लगाए रहे सवारी। हाँ, तो ट्राली से गयो होई, ट्राली से। बैलगाड़ी से नाहीं गेन रहा हम, मोटर गाड़ी से गएन रहा। अरे ट्राली कही थे, ट्राली। और हम पार साल 200 रुपया में गएन रहा। अब के ले चलो फिर न हुआ आयो, आए इलाहाबाद हमका। ठीक है, जाई थे, जब जाए के होई तब बतइबे तूसे, तब तुहूँ के लिहा चलबे। यार, पता नहीं तू केह के लगे ले आयो, सही समझते नहीं है, जौन बात कहने सब उल्टे बताए दिहिन। नहीं, जइहें। जइहें तो लोन जौन बात बताने सब उल्टे बताए दिहिन ही।